कहो काका। पूड़ी उड़ी ना आवत है, बड़ा मन कहत है पूड़ी खाए के। पूड़ी खाए के मन कहत है? दूसरे गाँव कहूँ नेवता भेजवाया है? बस खाली नेवता के चापे के टाइम जो ना है, पहले लबर लबर जीभ निकाले रहत हाथ भरे के। जाते ना पूड़ी पेल के आवा, परसिपुर मार नेवता आए बा, बरम भोजे के। चलबे हो? हाँ, चलबे। हाँ, जाबे तो हइये। का बा हो? अरे राजू, नहीं के पूड़ी के नेवता जो ना है, सूंघत रहत है, और कहूँ बहरे अगर नेवता देक होए तो हुआँ न देइहें, गाँव में मिलके खाए लिहें बस, बहरे नेवता न देइहें। पूड़ी खाए के मन कहत रहा, हम कहेन काका से नहीं पूछेन, पूड़ी कतौ से आई है, तो बतावत है परसीपुर से आया है, चलबा पूड़ी खाए? ना, पूड़ी खाने सब यार, दिमाग बहुत जानता है, दिमाग बहुत अपसेट है। का बा हो? अरे अब का भा, एक ठी सपना रहन यार, वो ना पूरा भा। कौन सपना है भैया? अरे यार, सोचे रहन के दरोगा बन जाबे, अब बनी ना पाइन अबे तक। तो यही का यार, जानता है, कहूँ मन इच्छा, कौनो चीज में इच्छा कहत ना जाए ओकर। जा तोरे सब खाया आवा, हम जाते। ये फंस गया सीएम। कहो। कहो काका, एक सपना है दरोगा बने के, अपने सब बनाए दीन जाए का एका दरोगा? बात तो खैर सही कहत है यार, बहुत उदास होइ गया। चला एका दरोगा बनाए। बना दीन जाए एका दरोगा। चला एका दरोगा बनावा जाए। यार मित्रा, एका दरोगा बना दीन जाए। जानता है? हाँ। चला। चला। चला फिर। जय हिंद दरोगा साहब। जय हिंद दरोगा साहब। चलता तनकी चौराहा काम रहा। हम ना जाबे यार। काहे गुस्सात हा दरोगा साहब? जय हिंद दरोगा साहब। दरोगा साहब नमस्ते। दरोगा साहब नमस्ते। गजब बेइज्जती है। कहा काका, दरोगा साहब का बुला लेते, चलते एक एक चाय मार दीन जात। हाँ, बात तो खैर सही जाता है। दरोगा साहब नमस्ते। दरोगा साहब नमस्ते। अरे सुनबे तो दरोगा साहब, हियाँ आवा। भाग आ राजू नहीं के। जब से इनका दरोगा बना दीन जात, तब से भावे ना देता है ये। बात तो सही कहा। कौन दरोगा साहब बना दे यहाँ? अरे राजू नहीं के, तुहिन तो कहे रहा कि हम दरोगा बनवैया ही। अरे राजू भैया, हम कहे रहे रियल के दरोगा बने के कि दरोगा साहब नाम करे के बनवैया रहे। आ तो राजू नहीं के, जब पढ़े के उमर रही तो 10वाँ कई के ओकरी बाद घूमत अहा, तो एहमा कौन दरोगा तू बन जाब्या? हियाँ बीए बीएससी के तो ठाड़ अहा, रोज घास छोलत अहा, ना दरोगा बन पाए, अब तू कैसे दरोगा बन जाब्या? कोनो कंपनी में नौकरी सौकरी करता तो मान ली तो मुंशी बन जाब्या। ई तो आपन फन रहा है, यही लिए तुमका दरोगा साहब, दरोगा साहब करत हैं ताकि तुमका फील ना हो कि हम दरोगा ना बन पाए। नहीं तो हमका ना बने का है दरोगा। अब राजू नहीं के यस काहे रिसिया जाता है, दरोगा ना बने का है? या पूरे गांव भैया फैला दे, त लड़कियां आज जो ना कहता है, "दरोगा साहब नमस्ते, दरोगा साहब नमस्ते।" अरे तो तुमका तो गर्व होए चाहिए, सब दरोगा दरोगा तुम्हें बोलता है राजू नहीं के। यही कहत हमरे सब अपनेपन की वजह से तुमका दरोगा दरोगा बोलावे लागिन। नहीं, अब तोरे सबका अपनपन ना चाहिए, अब रह जा हमका। हे प्रभु, हे हरि राम, देखता हो, कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हाँ, ये क्या हुआ? नेकी कर दरिया में डाल। देख लिया, हाँ? ये हमारे तोरन ऊपर उखड़ जात। देखता है, इनका आपन समझ के दरोगा बनाए देहन। तबे तो रोब दिखाए के चला जाता है। अरे रोबे ना दिखाए, मारे बेइज्जत कइ देहें।